हम गयन याक दिन लखनउए, कक्कू संजोग वैसु परिगा। पहिले पहल हम शहर दीख, सो कहूँ कहूँ ध्वाखा होइगा। जब गयन नुमाइश द्याखे हम, जहाँ कक्कू भारी रहै भीड़। 2 तोला 4 रुपया कै हम बेसहा सोने कै जंजीर। लखि भई घरैतिन गलगल बहु, मूल चार दिनन मा रंग बदला। उई कहिन कि पीतर लै आयो, हम कहा फिर ध्वाखा होइगा। बाछन का कीन्हे सफा चट, मुख पाउडर और सरकेस बड़े। तहमत पहिरे, कंबल ओढ़े, बाबूजी आके रहें खड़े। हम कहा, "मेम साहब सलाम।" उई कहिन, "अबे चुप डैम फूल, मैं मेम नहीं हूँ, साहब हूँ।" हम कहा, फिर ध्वाखा होइगा। जब गयन अमीनाबादे हम, कछु कपड़ा ले बजाजा मा, माटी के सुघर बहुरियास जहाँ खड़ी रही दरवाजा मा। हम समझा दुकान की मलकिन, सो भाव ताव पूछे लागेन। याकै बोले, "यह मूरति है।" हम कहा, फिर ध्वाखा होइगा। धसि गयन दुकानै दीखि जहाँ, मेहरेऊ याकै रहैं खड़ी। मुँह पाउडर पोते उजर उजर, और साड़ी पहिरे सुघर बड़ी। हम जाना माटी की मूरति, तब साड़ी पर जब हाथ धरा, उई झझकि भखुरि खौखाए उठी। हम कहा, फिर ध्वाखा होइगा। हम गयन याक दिन लखनउए, कक्कू संजोग वैसु परिगा। पहिले पहल हम शहर दीख, सो कहूँ कहूँ ध्वाखा होइगा। धन्यवाद। आपको पसंद आया हो तो आप लाइक कीजिए, कमेंट कीजिए, शेयर कीजिए। धन्यवाद।